अरे बाटा हो रोहित भैया। के? चला आवा, आवा देखी तो बाटन, बैठा आवा। अच्छा, प्रधान जी। चला आवा। अरे प्रधान जी। आवा, बैठा ही। बैठा तू, बैठा तो। बैठा बाबू, बैठा। हाँ। कहो। हाँ प्रधान जी। ई बतावा। हाँ। इनका इतना तकलीफ तू सब देत है, अरे बुढ़ाई गए, बुजुर्ग होइ गए, उनका इतना तू सब तकलीफ देत है, हाँ। उन्हों के दिमाग अगर हट जाए, बेदखल कर गई है, तब रहबा, ठीक रहबा? का तकलीफ दिए प्रधान जी? का अरे तकलीफ दिया, बताओ। बिना तकलीफ देव हमरे हियाँ चला गए, हमका बतावत है, हमका खाना ना मिला टाइम पे। कहाँ टाइम प्रधान जी? रोज 9 बजे खाए लेत रहे, आज हमरे मेहरारू कुछ दिक्कत बा, जौन मेहरारू के दिक्कत रहत है। आज 9:30 बजे खाना मिल गया, ओकर तबीयत खराब बा, इन्हें समझे चाहे ना, इतना बुढ़ाई गए हैं। वो केहू के बिटिया है, इनके बिटिया बा, समझे चाहे ना प्रधान जी। कहो दादा, ई बतावा, तोहका रोज टाइम पे जब खाना मिल जात है, एक दिन के बात रही है, एक दिन मान ल कि मेहरारू भी है, उहउ केहू बिटिया है, एक दिन तोहका टाइम पे खाना ना मिला तो कर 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 बतावा, पूरा तू गाँव सर पे उठाए ली है, हमरे लगे चला आया, एक दिन तू एडजस्ट ना कर सकता? बात तो सही है। अरे भैया, हम बीपी के बीमारी बा, शुगर बा, अब हमर आधा घंटा भूख बर्दाश्त नाहीं होत हमसे। अरे ठीक है, ना होत बर्दाश्त, लेकिन ई गाँव में घूम के कहबा, हमसे ही बतौबा, ऐसी ठीक होइ जाए? अरे तोहरे लड़किया परिवार अहन, आखिर में तोहरे बिटिया होत है, तोहरे बिटिया के साथ ऐसन होत है, तो समझता ना ओका, वही के साथ ऐसे करता है। सही है। अरे थोड़ा समझ के ले, एक दिन की बात है, घर एक बात है, रोज तो तोहे टाइम पे खाना देता है ना। भैया, हम फंस गए रहे कौनो काम में, जरूरी काम से गए रहे, उनकर तबीयत खराब रही, आए लेकिन आधा घंटा लेट में, खाना एकदम बढ़िया से मिल गया। नहीं समझे चाहे ना रची। कहो राव, ई बतावा, तोरे शर्म ना ले, आधा घंटा लेट होइ गया तो तू पूरा गाँव सर पे उठा लिया? केकर बदनामी होत है, अपने घर के बदनामी करते हैं घूम घूम के, इतना इनके समझ नहीं बा। अब ई बतावा, अब आपो जौन है, जब जानता हो बीमारियां हैं, बुजुर्ग हैं, तो अगर मान लो उनका तबीयत खराब रही, तो आपके चाहत रहा ध्यान दे के? भैया, हम कौने काम में फंस गए रहे, लेकिन आगे से ध्यान देब, लेकिन इन्हों को समझाए दे रची, इतना ना करें। उनका हम समझाए देता ही, ठीक बा लेकिन ये भैया। देखा, बुजुर्ग और लड़कियां एक समान होते हैं, समझा? हाँ भैया। कल के हो तोहका पालन पोषण, जब तू छोट के रहा तोहार हगा तक उठाएन, आज तू बड़ा हो गया तो जैसे तोहे पालन पोषण, आज उन्हें वही जरूरत बा। ठीक भैया, आज वैसे लड़किया के ना उन्हें ध्यान दे के पड़े तोहे। ए प्रधान जी, दुई रोटी बनाई सकत है, यह ले आटा सान के। आप शांत रहा, वही नहीं समझावत है। हाँ। समझे? वही समझावत है इन्हें। अब आज के बाद से अब ऐसा न होए। अब इतनी छोट मोट बात आपो थोड़ा एडजस्ट करें। बेटवा पतो तोहरे ही हैं, केहू बाहरे से ना आई हैं। अगर उनकर बुराई करबा, गांव देश मजे ही ले, केहू तोहार आई, तोहे एक रोटी ना खियाई दे बने, समझे? तोहरे उल्टा मजा ले, गांव देश केहू होत ना, समझे? सब मजा ले थे पीठ पीछे। इन नाते थोड़ा तू एडजस्ट करे सीखे। इतनी छोट छोट बात लेके बाहर ना जाई जाता है। घर बाहर तोहरे लड़कियां बच्चा हैं, ठीक है? और तू ये देखा, आज के बाद से ध्यान दे, उनका ठीक, ठीक। जानता मरीज है, थोड़ा सा कोनो बात हो तो एक दिन जौन आए, थोड़ा सा तू रच के मेहनत के बने की आए। अब आज के बाद समय सब शिकायत ना मिले के चाहिए। दादा, तू थोड़ा सा एडजस्ट करो, जाना? अच्छा प्रधान। हाँ। ठीक प्रधान जी, ठीक है? जाई हम? जय सिया राम। जय सिया राम। जय सिया राम। चल रे दादा, प्रणाम। प्रधान जी, जय जय सिया राम भैया।